अरे, अरे, जय राम भैया, जय राम, जय राम। देखात ना का भैया? देखात है भैया, और का हाल है? ठीक है, तो जुगाड़ उगाड़ है। और बढ़िया है भैया? हाँ, बढ़िया है भैया। का हाल चाल है? ठीक है भैया, कहती कहते जुगाड़ उगाड़ है। हाँ, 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 जुगाड़ भैया, हुए ना। बहुत मन कहत है, लइ चलते हैं यार। हाँ, हाँ, रुक जा, चला, हाँ। हम देखे ही, चला यार। चला भैया यार। ओ भैया। हाँ? तोका कैसे पता है यार, कहाँ कहाँ? अरे भैया, हमें सब पता है, जानत है, पिए वालन का सब कुछ मालूम रहा है। इतना रुपया हो गया है, दिखात ना है ना, पता ना है कहाँ बा। तार दोबारा दिखाए ना, पैसा के बाद ओका हिसाब उसाब देब ना। सारे का इतना गांजा लइ गया है, ये दिखाए ना पड़ता है। अब दूसरी जगह से लेते हैं। रोहित के 60,500 रुपया। भैया जानता है? हाँ भैया। ऐसे जाया, ऐसे दहिने मुड़ जाया, ठीक है फिर भैया। दहिने से फिर बाएं मुड़ जाया, ठीक। फिर दहिने मुड़ जाया, ठीक। फिर बाएं मुड़ जाया, तो वहीं देखे किनारे लगाए रही हैं दुकान। ठीक है भैया। वहीं ले लिहा, अकेले रहा ठीक है, लौंडा। जाई? हाँ, हाँ, हाँ। आराम से बोल बे। हाँ भैया, बोलत ही आराम से। कहती भैया, गंजो हो तो लिखे दई दे यार। हाँ, बा देबै। निखारा भैया, दुइ पुड़िया तो। भैया, गंजवा कहाँ बा? लगा दे भैया, निकाल। और पैसा दे। ले भैया। सारे जेब में डाल। अरे भैया, भैया, रुका, जेबिया खोलबे भैया। भाई भैया, भैया। हाँ भैया। चलिए। हाँ, चल। जा भाग, जल्दी जा, बहुत जल्दी जा, भाग, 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 भाग। परदेस, अबहीं इतने रुपया के लेके गए और कल के रेट इतना, कल 17,500 के मिला रहा, जेहमा से 13,500 रुपया उधार लिया। अब मालिक पूछिए का बतउबे उनको। बाकी मालिक का बताए दी, इतना रुपया होइ गया। हेलो, हाँ बेबी, का करते? अच्छा, अच्छा, तिमनगढ़ घूमे। बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार, बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार, दोनों हो गए जान के प्यासे एक पता नहीं आज हमारा पार्टनरो कुछ बेचे ओचे होए कि नहीं। आज हमहू का हो? अरे मालिक, जय राम। भैया, भैया, और? ठीक है। हाँ, तो धंधा पानी कैसे आए? सब इस समय चलत है बढ़िया। हाँ, कहो पार्टनर। हाँ मालिक। आज कितने के बेचे भाई? इस समय 65,000 रुपये के बेचे यही टोटल। अच्छा। और तो ये समय यहाँ कुल मिलाई के 15,000 रुपया मिला है बस, और बस उधार। 15 में, और सब उधार करवा दिया? हाँ। अरे यार, पप्पू की मम्मी कहत रही, "चलब घूमे यार, जा पैसे वैसे लेके आवा यार।" हाँ। तो अभी तो कैसे होए फिर? अब जे केहू होइहैं, उनका उधार जिन देहा। ठीक है। चाहे जे होइहैं। ठीक। चाहे हमारे रिश्तेदार हो, चाहे नातेदार, चाहे बुआ, फुफ्फा, मौसिया, चाहे जो होइहैं। हाँ, केहू होइहैं, हम उधार केहू ना देबे ना। हाँ। तोरे दिमाग ना बा? आहे, आहे, लेकिन आज के बाद ना देबे। हाँ, तो आपे दिमाग कुछ लगावा करा। हाँ, ठीक है। उधार ना होए के चाहिए अब। हाँ। नाहीं तोरन के हमसे कटिए का जान ले, हाँ। चलो, ठीक है। हाँ। तो अब आज यार कैंसिल करा देक पड़े। हाँ, अब आज कैंसिल करा दे, बिहान जाए। हाँ। चला, ठीक है। ठीक। अब बिजनेस पे सही से ध्यान दे, अब हर वाली गलती ना करे, चाहे जे होइहैं, तू सबसे ले लेवा करे बस। ठीक है, ठीक है। हाँ। केहू रहे, तोहार रिश्तेदार रहे, तोरे घरे के रहे, हिसाब से पैसा ले। हाँ। बिना पैसा चाहे फोनो करइहैं, फोन करइहैं तबो कुछ नहीं। हाँ। उधार ना है तो उधार बंद आज से। हाँ, ठीक है। चला, ठीक है, चलिए फिर हम। चला, ठीक है। हाँ। जय राम। चलते हैं। चला। बात बात में बात बढ़ गई, बातों में बढ़ गई तकरार। बात बात में गुस्सा बढ़ गई, गुस्से से खिंच गई तलवार। दोनों हाँ, चलो ठीक है, फिर रखी थी जी। ठीक, रुका, अपने पार्टनर ले फोन लगाई, पूछी यहाँ भाई ना हुआ कि गोदाम से मंगावे के पड़े। हेलो, का हो? आहे कि ना कुछ? अरे, 50 पुड़िया का ऑर्डर रहन। चलो ठीक है, आवत ही फिर। ठीक। अबकी उनका मनगढ़ घुमाउब, अबकी 50 पुड़िया का ऑर्डर आया है। अबकी जान ल तू, तोका अबकी मनगढ़ लइ चलब घुमाए। अब वेतन मिले वाला है। अरे भाई ने जय राम, जय राम। अरे, अरे मामा जय। और मामा का हाल? बढ़िया है, बढ़िया। कैसे आया? अरे बस ऐसे चला आए, हम कहे देखी हमरे भाई ने धंधा वंधा बढ़िया बिजनेस चलता एकदम है। तहा सबके एकदम जान ले कृपा लाई है, एकदम सब कुछ अच्छा चलता है। चला बढ़िया चले के चाही। पानी वानी मंगाई? नहीं, नहीं, पानी वानी रहे ना मंगाओ, कहा थे कुछ जुगड़वा मिले कि ना मिले? जुगड़वा? हाँ। जा चेलवा वहीं बात देख ले का कहा थे। चला ठीक है, फिर जात ही हैं। हाँ। बड़ा जल्दी में आ का है? अरे जल्दी में नाहीं ने, हम कहे देखी का हाल चाल है, ऐसे हाल चाल ले, वैसे जुगाड़ पानी ले, हो चला। चला चले। ठीक है। हाँ। हाँ। चला फिर जा देख आवा का हाल है। हाँ, हाँ, जाई देखिए। जा। जय राम। जय राम। बहने। अरे आराम से जाया। हाँ, हाँ, आराम से जाओ, आराम से जाओ। चला। अरे भैया, कहा तही? हाँ भैया। कुछ जुगाड़ पानी यहाँ है? हाँ है। लावा दे एक पुड़िया। हाँ, देते हैं। ये भी वहाँ निकाल ले। चल दे, कहाँ पैसवा, पैसवा दे। हाँ भैया। पैसवा दे। अरे तोहरे मालिक के हम भैने ही। केहू हुआ उसी हमसे ना मतलब है। पहले गांजा निकाल, पहले गांजा निकाल। अरे नहीं यार भैया, अरे। पहले गांजा निकाल। बड़ा चोर है का रे, कहाँ जाए है ना दिखाती है। अरे सारे ना ये का आए में धरे दिखाती ना है ना बे। ए अहबा। सारे नहीं के ना देब जा। अरे मालिक वालिक के बता दे, जो उखाड़े के उखाड़ लेंगे हमार। अरे तोहरे मालिक हमारे रिश्तेदार अरे हैं यार। होइए रिश्तेदार केहू हो, हमसे ना मतलब अब है। बात कराई तब देबा। हाँ बात कराओ। हेलो, अरे हाँ भाईने, कहा तई जो ना, ई तहा चलो, गंजवा ना देता है। हाँ, हाँ, ले बतलाई ले, ले बतलाई ले। हेलो, हाँ मालिक। हाँ पार्टनर। अच्छा। माँ यार, जा उनका दई दे तो, जा दई दे। रख, रख फोन। हाँ, ले पकड़ आपन फोन, पकड़। चला जा, है तोहूँ मारब, तोरे मामा भाई ने मारब। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। भाग यहाँ से, जल्दी भाग। भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। ले आपन से, भाग, भाग, जल्दी जाए यहाँ से। अब बता दे अपने भाई लोग जो उखाड़े तो उखाड़ नहीं है हमारे। चला आवत इंसान, पता नहीं कहानी कहाँ, कहाँ से। जे इन्हें पता ना है कि जेका जेका पहिए भेज दिए, कहीं हमारे रिश्तेदारे बना रही हैं उनके मालिक के, कहिए हम का बेचबे, हमसे लइहे पैसा, कहिए उधार ना देहा केहू का, तो भेजिए अपने, जा मालिक के रिश्तेदार ही, एन भा तेन भा भेज दिए, भेजत कि न जानिए। अब हमसे पैसा मांगे आए रहे, कहाँ से देबा उनको पैसा? का अरे हो? मालिक, कैसे रही है? अरे मामा हमरे यहाँ रहे, जानता का? हाँ, आए रहे। तो? तो? उनका देहा कि ना फिर? ना दे। काहे का? तोहन तो कहे रहा केहू अरे यार, मौसिया हो। वो हमार रिश्तेदार हैं यार। कहाँ रिश्तेदार हो, तोहन कहे रहा, चाहे हम मामा हो, मौसिया हो, फुफ्फा हो, केहू हो, देहा कि ना, ना उधार। चला ठीक है, लेकिन बहुत सही करे है यार तू। पैसवा पाया ही नहीं। पैसवा वो देत नहीं रहा। हाँ। यही पर हम ओका देहे नहीं गांजा। चला ठीक है। चला ठीक है फिर। ठीक है, ऐसे ना अपन कारोबार बढ़ाए रहा। हाँ, ठीक है। तोरे साथे साथे हमरो खर्चा चलत रहा। हाँ, ठीक है। ठीक? हाँ। चलते ही। हाँ, जय राम। हेलो गाइस, कैसी लगी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। अपना फेवरेट पार्ट जरूर कमेंट करें। तो चलते हैं, अब मिलेंगे अगले नेक्स्ट वीडियो में। राधे राधे। राधे राधे।